भैया, बहुत जुगाड़ लगावे के परा यार, यहाँ तक कि सारे सुखो का हमें घूस पात दिए के परा, खवावे पियावे कुल वादा करे के परा, तब जाए के हमार जुगाड़ लाग के ससुरारी पहुँच पाई। कुल मिलाए गुलबिया के पीछे बैठाए के चलब, लेकिन मजा नाहीं आए। विधायक जी पर रिस लागत है। जब गड़हा वाली सड़क रही तो मजा आवत रहा, चिपकाए के बैठाओ और जंप मारत रहा, मजा आवत रहा। अब साला जंपे खतम होइ गए, अब मोटरसाइकिल चलावे कौन मजा? अब वो साली बैठाए के चलाओ, बताओ ले, आए? अब आई गएन, बस उहे जान लो, बाकी कौनो मजा रह नाई के भैया। घरो सुनसान देखात है, है नाई का, कहूँ गोहूँ काटे तो नाई चली गए। ये गुलाबी, गुलबिया रे, ओ गुलाबी। अरे कौन हुआ रे? का बेचत है? घनघोर बेइज्जती भैया, घनघोर बेइज्जती ससुरारी मा। बताओ ले, हम तो गोहरावत रहन गुलबिया का, कौनो सार कहाथे का बेचत हो? अरे जीजा पाए लागी। जीजा रामो राम बताए थे जीजा, हम जान नाई पाएन, हम जानी कौनो सार बर्फ बेचे वाला हुआ आ है। कहो दुमनऊ सारऊ, तू ऐसे बर्फ बेचे वाला ई मेर होत है? अरे जीजा, अवजिया तो ऐसे लगावत रहे, ई ले लियो हो, ऊ ले लियो, ले लियो। अच्छा, ई बताओ, हमार फुलटुरुआ कहाँ है? ई फुलटुरुआ के हो जीजा? अरे, गुलबिया का कहत हैं। असल में जब बहुत नीक होत है ना, और तेका ऐसे फुलटुरुआ कही जात है। अरे जीजा, तब तो तोहरे घरा भरन सभई नीक है, तो गौवा भर सबका फुलटुरुआ कहत होइहैं, खासकर तोहरे बहिन वहिन का। हे, दुमनवा सारे, बहुत होइ गए। जा भाग, बोला के लाओ तो, दौड़ तो, देख तो कहाँ ही गुलाब, तो बिल्कुल टाइम ना है बिल्कुल। बहुत हड़बड़ान है जीजा, कुछ तो रुको। नहीं, नहीं भैया, रुके भरे के टाइम ना है बिल्कुल। वहाँ घड़ी के सुइया जैसे चलत है ना, वही पे नजर होई कि कतना देर भय हमें आए, कतना देर में लौटे न का भाई। समय बिल्कुल नहीं है। दौड़, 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 कह दे सपर पर, इसे झोरा वोरा उठाए ले और मोटरसाइकिल बैठो, निकल दी सर से। आइ गएन जीजा, आइ गएन। जीजा नमस्ते। नमस्ते? अरे तुहें सिखाए नाई गए कि जीजा आवे तो गले मिला जात है, आए भेंट अकबार दीन जात है, यह संस्कार है तोहार? अब जीजा चलित है, वहीं जिज्जी रहिहैं तो उन्हों भेंट लेब, तुहूँ भेंट लेब। ना, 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 वहाँ के कौन, वहाँ तो हम बोलब नाई जान लियो, हम लम्बे लम्बे रहब, हमसे नजदीक आयु ना वहाँ। तोहरे अगर जिज्जी रहिहैं तो, बात समझ में आए ना? हाँ, समझ गए जीजा, चलो। अरे गुलब्बो, तनी चपक के बैठा हो, हथवा पिछवा के है, 2 फुट लम्बे बैठी हो, इहो कोनो बैठवाए बे, कहूँ झटका लागे गिर उर पड़ो तो? जीजा, रोडे रोडे नाई लेके चलते हो, कौनी लेके चलत हो जंगले जंगले? अरे ऐसा है ना, अब रोडवा पर के जब आई थी, अरे इतना जाने पहचाने वाले मिल जाते, वहीं सभे मिलते हैं, रशीद भैया, लीडर भैया, और उनके मुखिया के, अरे पता नहीं कितना मनई मिलते, झूठो रोक रोक जर्मी करते, तुहैं देखे के मारे खाली। तो हम कहा इसे लाओ तिरपटे दबाई दी। अरे जीजा, तुहैं सब इतना मानत है? हम्मे मानत है? मानत नहीं भुइया, केहू नहीं मानत अनत है। अरे देख लेते हैं कोई बैठाए है ना, जानत होइहैं गाय साली साहिबा क लावे, बैठे अगोरते होइहैं। अबे कहें तो चाय पी लियो, तो हई खाई लियो, हऊ खाई लियो कि 10 मिनट यहू से देखे पावे तुहैं। और देखो सुबह पहुँचिए, घर पहुँच जाइए। अरे जीजा, थोड़ा संभाल के चलाओ, संभाल के चलाओ जीजा, बहुत हचका लागत है। भैया तनी कमेंट कियो तो, आपन साली बैठा के के टहराए हो मोटरसाइकिल पर यहाँ। देखी कतना जने अनुभवी हो हमा। ननदी फुलवा लोढ़ा ना माती जायउ कुसुमा डढ़िया, हाँ लइ लावा गा डढ़िया, हाँ लाई हो। ननदी वही पई बैठे काले नगवा नागा डासी, लियाए नागा डासी, लियाई हो। भौजी हमरे ससुरा झरा वैया लहरिया हारी, देखो का कही, अबहीं झिनकू बप्पा देखाए नाई परे, कब का ये गए हैं। कहाँ बोलई पापी पपिहरा, कहवा काली कोयल, कहवा काली कोयल हो रामा, कहाँ रुअवई पतारी, तिरियावा नींद नाही आवई, नींद नाही आवई हो। अरे बना बोलई पापी पपिहरा, बाग काली कोयल, बाग काली कोयल हो, रामा से जिया पई हो, रामा से जिया पई रोवली तिरियावा, नींद नाही आवई, नींद नाही आवई हो। काहे बोलई पापी पपिहरा, काहे काली कोयल, काहे काली कोयल हो रामा, काहे रोवई पतरी तिरियावा, नींद नाही आवई, नींद नाही आवई हो। बड़की अम्मा, हमहू गाना गाइब, हाँ। इहे नाहीं नीक लागत कल्लू, जैसे गाना गावे चालू करो, तैसे पता नहीं कान कहाँ से आई कूद परी, कही हमहू गाइब, हमहू गाइब। अब भुलवा दिहिस गाना। तो तोरे सब भुलाए जा, हम हई नहीं, हम गाइब। पिया मेहंदी लिया दा मोती झील से, जाके साइकिल से ना, बलम मेहंदी लिया दा मोती झील से, जाके साइकिल से ना, पिया मेहंदी लिया दा, बलम मेहंदी लिया दा, पिया मेहंदी लिया दा, छोटी ननदी से पिसा दा, पिया मेहंदी लिया दा, छोटी ननदी से पिसा दा, हम लगा लेबै हो, हम लगा लेबै कांटा यौ कील से, जाके साइकिल से ना, पिया मेहंदी लिया दा मोती झील से, जाके साइकिल से ना। ई सोहर हुआ रे, कौने लंग से ई सोहर हुआ? अरे ललका काकी, जैसे दाल भात में चटनी धई जात है ना, वैसे जान ले तो सब दाल भात गावत हो, मैं चटनी धई दी थी। अरे वाह, मौके पाई गए। चल रहा है बिल्कुल बढ़िया बढ़िया गाना। मौके पाई गयो, अन्हियार होइ गए तब आयो, कहाँ रहे हो अभी तक? बताओ ये। देखो भैया, इहे हुआ सक्की मेहरारू, इहे हुआ सक्की मेहरारू। आप सब गवाह हो, हम लइके सोझे अइबे किहन है। मने हम कहूँ रुक के पानी नाई पियन है, वह मोटरसाइकिलिया पर से उतरेन नाई है ससुररिया। अब ये जौन टाइम लगाए दिहे बने ठने में, ओका हम नाई कह सकित है, वो तने टाइम लाग है। बाकी हम झुरझार उते है, बल्कि रोडवा धई के नाई हम तिरपटे आई थी कि जल्दी पहुँच जाई। काव कहो, काव कहो, तू रोडवा धई के ना हमरे बहिनिया के लेके बाग बगीचा घूमत आयो है? अरे भाग्यवान, टहरत नाई लाए, कहूँ मेला करे नाई गए रहन, टहरावे गए रहन। सोझे आए ना कि जल्दी पहुँच जाई। इहे जब बिल्कुल नीक मन से कोनो काम करो कि बेकार कह दिया था ना, तो मन कहा था कि हम बेकारे करी। जिज्जी नमस्ते, जिज्जी लोग नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। हो बच्ची गुलाबी, खुश रहो बच्ची, खुश रहो। आई गई बच्ची, बहुत बढ़िया भई। अरे तहार जीजा ना अब काव कहिए, कुल्ला चाय तक हमें नाई देत रहे टाइम से। अरे भौजी, तहार बात छोड़ो, अरे हम नाई टाइम से पाएन जब आई तो। नहीं, नहीं, तोका फैलहर होइगा सारे, तोका फैलहर रहे खाए पिए का, दुनिया जाए भाड़ मा। तुम्हें सार हमार तकलीफ नाई देखाई पड़त रहा। अकेल हम कब बर्तन माजी, कब चौका देई, कब खाना बनाई, कब चाय बनाई, वही महिया तुहूँ पहुँचात रहो, एक गिलासा तोहरो धोई बैठ के। अरे निरहू भैया, जब तहार काम रहत है ना, तो तू भैया बाबू कहबो, नाई तो तू सारे धू सारे भसारे करबो। ऐसा है ना सुखे, अब तो कम से कम तू हमरे घरे ना देखाए पड़ो। देख गुलबिया आई है, हम नाई चाहित है कि ओकरे ऊपर काम एक लोड पड़े। तू हरदम पहुँचा रहबो दाँत चियारे, हई पकौड़ी छान देओ, हई हऊ कही देओ बावन, तोहार केहू मानी बैठ के कि उनके मान जाई है शायद। निरहू भैया, हम जानी थे तू काहे कहत हो कि हम ना आयो, हम ना आई तो तुम्हें फैलहर रही, बाकी खनवा पनिया कोनो बात ही नाई है। एक बात बताई दी सुखे भैया, तू आयो हमरे घरे, जवन हमरे बनी तवन आपन खायो, और बिहान काजर लागी और बिहान पूरे परिवार यहीं खाए खाए। ए ललका दखिना, तोरो सबसे कह दीत है, ठीक है, कि सब परिवार हमरे घरे खायो। भैया बाबू बहिनी लोग सबसे कहित बाटे, बिहान काजर लागी, सब हमरे घरे आयो, खाना खायो और ओकरे बाद रहो। और भाई जौन नेग नेउछू होई तौन दिहो जरूर, और जे ना आए पाओ तो फोन पे कह दिहो। हे जीजी, हे बहिनी जो बहिन आई आई तो कजरा कैसे लागी? अरे दखिनहा बहिनी के बात वही ना आई है भला, नेग पावे खाए मुखवा, चाहे एक्के घंटा के आवे हुए। तो एक काम करो ना, सुखे का बिहान भेज दियो, जाए ले आए लावे बच्ची का। अच्छा, साली लावे के रहा तो तू गयो, और बच्ची लावे के तो हम जाई नहीं। अरे हम चला जाब, चला जाब सुखे, उन्हें कहि दे बसा पर बैठ ले, चौराहा पर उतरि आवे, चौराहा से रिसीव कइ लेबे, भाव ना खाता है।